मने कहो झिनकू क माई, तू मेहरारू हो कि दुश्मन हो हमारी? हमें केउ साथ दुश्मन ना करी अपने मर्द के साथे। बिना मतलब के हमें कुटवाए दिउ तू चार मनई से। कुल एतना मारे हैं कि देहिया भर हमार पिरात है। राम दे, हम काव बताई दी, एका खरती जौन नाई तौन कर डरम है, का जान लेव तू। तोहार करनिया बहुत नीक है, बहुत नीक करनी करत रहो ना तू, और हमरे आँखी के सामने करत रहो, तब करी का? तोहार यहाँ एक ठो इलाज रहा, जानो, एकरे अलावा तोहार कौनो इलाज नाहीं रहा। हम अपने हाथे जो मारे होइत तोहे ना, तो सारा गाँव, जवार, नात, रिश्तेदार सबसे तू यह कहते हो कि हमें मारिन, हमें मारिन। तो ऐसे नीक कौनो राह हमें देखी ना पड़ा। कूटि गयो बलगरिया बिना हमरे मेहनत के हैं तू, जानो। अब जब करम करबो तो तिसरिया कूटा जाबो यही में तू। का होइ गयो हो निरहू भैया, कहाँ कूट गयो तू? जा हद बा, तू तो एतना सोझ शरीफ मनई हो, काहे कुटवाए दिउ भौजी अन्हे? बेजरूरत के काम भौजी किहिउ है, बताओ, ए बेचारू वैसे दूबर पातर बाटे, और तू अन्हे कुटवाए दिउ, का भय हो? हाँ, हाँ, काहे नहीं? पूरे यह गाँव में एक तू शरीफ मनई है, बहुत सोझ एकदम जलेबी अस, और दूसरा ये रहे, जानो? तब बस मा बैठ के लुखई करत रहे ये। ये जौन है हमरे साथे गए रहे फैजाबाद। तब बस मा जौन है एक ठो मेहरारू खड़ी रही, झीन भरे पता नहीं कौनी मेर कर मुँह रहा टेढ़ सोझ, वही से ये सटा जाए, सटा जाए एकदम, चबदा जात रहे। बच्ची कोटी काट लेहन ओकरे हम। अरे तो ओकरे सथवा तीन मिला रहे ना, मुँह मार मारी ना बहरवा निकाल के कि इनका देहिए जानी से होई। और जाओ चपका तू मेहरारू से। दूसर मेहरारू देखी नाई कि तुरंते इनके मन मा लड्डू फूटे लाग। त फूटे लाग त कूटा गयो। हमार कौन गलती है? मने कहो धौला, बसा मा इतनी भीड़ रही कि जानी न पड़ता है कहाँ गोड़ धरी, कहाँ खड़ा होई। तब केहू भी चबदा रहत, तब का जरूरत रही तुहें चिकोटी काटा? तू तो सीट पाई गए रही ना, तू प्रेम से बैठी रही, बैठी रहती हो अपन एक दरी जहाँ बैठी रही। तू ई काव कियो है हमें साथे आखिर? हाँ? कुल सारे मारिन तब मरबे कीन, सारे कपड़वा फाड़ डारिन हमार अपराधी सारे। ई तो गजब होइ गए, गजब होइ गए निरहू भैया, बहुत गजब होइ गए। अरे तो तू केहू मर्द के पाछे खड़ा होइ जाते हो, तुम्हें मेहरारू मिली रही पीछे खड़ा होए कहिया? अब खड़ा भयो तो तैका संभाल के खड़ा होते हो कि तो भौजी कहूँ अलगे बैठाई देते हो। जब तू देखबो हइये नाहीं दाहिन बाँव कुछ, तब का होई आखिर? कूटे जाबो हम यार, के करबो तब? का करे, तुहें लइके गबे न कीन न सथवा, नाहीं ते तू अकिल बतौते हो। अब चला जाओ सुखे भैया, काहे तो वैसे खोपड़ी खराब है, न कुछ खरीदन न लिहन, अब वैसे झगड़ा कल्ला होत मने लौटियान आधी रास्ता से। जाओ ऐसे जाओ, ना दिमाग चाटो भैया, जाओ। अब यह उमिर में तोहरे साथे हम बजारे नाहीं जाब ना, बिल्कुल जाबे न करब कौनो करनी। और जो तू कह दियो हमें आज के बाद बजारे जाए के ना, तो लाठी उठा लेब। इतना मार मारब ना कि देह भर कहूँ बची न जहाँ लाठी न लागे। तू जौन है हमरे साथे दुश्मनी अदा कियो है। तू मेहरारू होबे न करो हमार, तू काल होई के आयो हमरे घर मा। जानियो, हम्मे जौन है आज तक यह जवार मा 20 कोस के अंदर केउ हाथ नाहीं लगाए रहा। मार तो बहुत बड़ी चीज है। और तू बेमतलब के हम्मे आज मरवायो है। वह तीन तीन मनई सारे पता नाहीं कौने चक्की क आटा खाए रहे सारे बैल। मने जवन मार मारिन का बताई दी दादा, हमार देहिया भर पिरात है। अब एका खरती तुहें हम बख्शब ना। जैसे हमें मौका मिला, मौका के भरपूर फायदा उठाए का बताई देत है। अबहीं तू चलो हरदी दूध पियो 15 रोज, तब तोहार देह सोझाई। हमें मारे पीटे के सपना बाद में देखियो, ठीक है? और जब जब तू यह मेर करम करबो, तब तब तू बक्सा ना जाबो का बताई देत है। रही हमें मारे पीटे के बात, तो पहले हमें मारे लायक होय तो जाओ तू। पता नहीं लाठी तोरे हाथे उठी कि ना उठी। नाही भौजी, एका तो न कहो तू, निरहू भाई के निशान जंगरे है देहिया भरे में। इनके बहुत जांगर है, हम अंदाजे हैं नन्हर तीन दाई। अरे लड़ियवा उनके बाजी रही, राम पदारथ के लड़ियवा में कन्हवा लगाए के अकेले हुमास दे रहे एक लंगिया से, इनके बहुत जांगर है, समझू कि नाही? इन्हें हल्के में ना कि लाठी ना, ये तोप उठा ले हैं, तोप मौका परे पर यहाँ। यही से बहुत ज्यादा तू इन्हें हलुक न समझू भौजी, बाजू ना इनसे बिला जरूरत का है। तैं सारे सुखवा पहले हमरे मुहारे पर से दूर हो जा, तैं भाग जा पहले, ठीक है? हमरे चोट लागत, बिना मतलब घाव पर नून न डार, तैं जा अपने घरे जा, बाद में मिले। दिमाग बहुत ज्यादा पंचर है, कुछ मुंह से निकल जाई तो वापस ना लौटी, ठीक है? अब इनसे हम अकेल निपटे भरे बहुत बात है, इनसे हम निपट लेब। हाँ, घोड़वा जितबे न करे, गदहवा कान ऐंठे। अरे तू पहले मेहरारू समारो आपन, हमें का तू भगावत भगावत, हम अपने जाइत बा, हमरे मुहार दुआर ना जाइत, अपने मुहारे बैठब तू। पहले अपने मेहरारू से निपटब तू, जानो?